अरे लगता है गर्मी की तपाई मार डालेगी, लगता है गर्मी की तपाई मार डालेगी, ऊपर से बिजली की कटाई मार डालेगी। हाँ, ऊपर से बिजली की कटाई मार डालेगी। 36 घंटा से ज्यादा होइगा आई नहीं बिजुली। ऊपर से भइया लागती बाटे खूब गरमी। बिना बिजुली के पंखा एसी नहीं चलेगी। अरे लागत बाटे भइया ई कटाई मार डालेगी। लगता है गर्मी की तपाई मार डालेगी। मुझको ये बिजली की कटाई मार डालेगी। हाँ, ये मोरी भइया भाई, बहुत परेशानी होत बिया, का बताई। एक तो गर्मी बढ़ि गई बा, ऊपर से बिजुली वाले सारे बिजुली काट देहे हैं। ना पंखा चलता बा, ना एसी चलती बा, ना कूलर चलता बा भाई, बहुत परेशानी होती बा। अब भइया हमरे सब तो जाना नौजवान मनई होई, कौनो खान सबर कइ लिया जाए, बर्दाश्त कइ लिया जाए, लेकिन जौन बूढ़ पुरनिया है, उनके तो और हालत डाउन होइ गया बा, ये गर्मी के मारा। या देखा हमरे अम्मा के बेचारा का, कब से आके बैठी है यहीं बहिरे, ना हियाँ सारे क हवा चलती बा, ना बयार चलती बा। का करबे करे, पसीने से एकदम तर होइ गए हैं। अरे बनवारी बेटवा देख, घर में बनवा नाई ना को। लती तनी, हाँ, कित बैठ के यहीं कुछ राहत मिलत। अरे अम्मा, बियना वाना कहाँ अब रहि गा बा घरे में? ई मोटकी सब बियना फियना सब फेंक दीस। अब पंखा वंखा जहाँ आइगा तो बियना वाना कौन वैल्यू रहि जात है? अरे भाई। या देखा, ये एक जनी हमार सड़वाइन है, इनका कुछ असर ही ना होती बा। खड़ी होई के वह मोबाइल ला लइके वहीं कुचुर कुचुर करे हैं, खी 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 करे हैं। अरे मोरी मैया हो, ई तो बैटरिये खतम होइ गई, मोबाइल स्विच ऑफ होइ गए। ए जीजा, ए हमार मोबाइल ले जाते चार्ज करवा लेते कहूँ से। इतना बढ़िया पिक्चर देखत रहे, स्विच ऑफ होइ गए। मोबाइलिया ना, बस हाँ, मोबाइलवा चार्ज करवाई लाओ। तो हाँ, सड़वाइन जब से यहाँ गर्मी के मारा मनई मरा जाता है, तुमका पिक्चर देखे परी बा। पिक्चर और कॉमेडी देखती हैं, ही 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 करती हैं। ते जब जानती है कि बिजली ना आवती बा 3 दिन से, तो काव करे को का चाटे पे लागी है पूरी मोबाइलिया। अरे जीजा, अब काव करहिन का बा, हम कहन ला मोबाइल में पिक्चर उक्चर देख के कुछ टाइम पास करी। अच्छा, टाइम पास करती है, घरे में और कौनो काम ना रहा है? अरे, ई दुइनो बहिनिया एक्कै खानी है। इन्हन का बस खाए कह दिए, खाए के बैठ जइहैं, वो लड़के सोइहैं। और कुछ जनाई नाहीं पड़ता काम धंधा करे का। अरे चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा, अरे चुलबुला के बप्पा, बिजली आई है, बिजली आई है। आय बिजली आई गई, फुरे रे चुलबुला के माई। हाँ, हाँ, चुलबुला के बप्पा, घर में बिजली आई गई, बल्ब जलत बा, चला, चला, मोबाइल लगाई दे, चार्ज होए। हाँ, चल, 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 चला, अम्मा हो, चला, पंखा वंखा चला दे, बैठा तू, हाँ, हवा लिया। हाँ, हाँ, चल, चल, बनवरिया वहाँ कूलर चालू कर दे, वहीं बैठी, थोड़ी हवा खाई। चल बहिनी, आपन मोबाइल वोबाइल चार्ज कर ले। हाँ, बिजली आई गई। अरे हाँ, तोरे चुलबुला के माई आए तो गए बिजलिया। अरे बाबा, अरे बेटा, कूलर चालू कर, तनी कूलर चालू कर जल्दी। गर्मी उर्मी भागे, बहुत तेज गर्मी लागत बा। ठीक है, ले हमार पहले मोबाइल चार्ज पे लगाई दिया। हाँ, नहीं तो चली वाली जाए फिर से तो फिर डाकाचर होए। हाँ, चुलबुला के बप्पा, ले हमारा मोबाइल चार्ज पे लगाई दिया तो। अरे चुप रहा तोहरे सब। चार्ज लगाई दिया, कूलर चलाई दिया, पंखा चलाई दिया, एसी चलाई दिया। अरे इतना देर बाद तो बिजली महारानी आए हैं, तो पहले इनके कुछ आरती वारती उतार लिया जाए, ओकरे बाद अब कूलर एसी चालू होए, मोबाइल टोबाइल चार्ज करे फिर बाद में। दौड़े चुलबुला के माई, पहले आरती थाली सजाई लेके आ बढ़िया से। हाँ, आरती वारती उतारा जाए बढ़िया से, तने टिकी रहे बिजली महारानी, नहीं फिर से लुक दनी चली जइहैं। हाँ, हाँ, चुलबुला के बप्पा, ई सही कहा था। पहले आरती उतार ले बिजली महारानी के, हाँ, नहीं फिर से चली जाए। दीदी तो जल्दी लेके आवा, आरती फारती उतारा जल्दी, हाँ, मोबाइल ना चार्ज बा हमार। अच्छा, रह जा, रह जा भाई, लावा ताई, लावा ताई हम। हाँ, जल्दी ला रे मटकी, जल्दी लेके आ आरती थाली। हाँ, बिजली महारानी अब टिकी रही थोड़ी देर, लुक दनी चली ना जाए। कई दिन बाद तोहार दर्शन होत बा, रुकी रही, दर्शन दे रही वैसे। लिया चुलबुला बप्पा, लिया आरती थाली ले आयन। हाँ, ला, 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 ला रे चुलबुला, वहीं ला जल्दी। हाँ, लिया पकड़ा। हाँ, चुलबुला बप्पा, बढ़िया से आरती उतारा बिजली महारानी के। ओम जय बिजुली माता, मैया जय बिजुली माता। ओम जय बिजुली माता, मैया जय बिजुली माता। तुम बिन कउनउ कमवा, तुम बिन कउनउ कमवा पूरा नहीं हो पाता। ओम जय बिजुली माता। ओम जय बिजुली माता, मैया जय बिजुली बिना एसी कूलर, तुम बिना एसी कूलर, कुछहू ना चलती। मैया, कुछहू ना चलती। तुम्हरे बिना ही मोबाइल स्विच ऑफ होती। ओम जय बिजली माता। ओम जय बिजली माता, मैया जय बिजली माता। ओम जय बिजुली माता, मैया जय बिजुली माता। कहत बनवारी पांड़े, कहत बनवारी पांड़े, बिना तोहरे जिंदगी झंड हो जाता। ओम जय बिजुली माता, मैया जय बिजुली माता। ओम जय बिजुली माता, मैया जय बिजुली माता। बोल तो बिजुली माई की। अरे बनवारी बेटवा, का वा हो, केकै आरती उतारत हा? यहाँ छेदी काका, नहीं बिजुली माई का आरती उतारत हई हो। अब इतना दिन बाद, इतना देर बाद तो बिजुली महारानी आया है। हम कहेन बढ़िया से इनका आरती वारती उतार ली, तब नहीं कुछ टिकी रहा कुछ देर। अच्छा, अच्छा, बिजुलिया का आरती उतारत हा, कुली घर है। भैया, आरती वारती तोहार खतम होइ गए हुए, तो लावा दिया 500 रुपया, निखारा खट्ट दनी। 500 रुपया? सारे भाग गया, हियाँ भीख उख नाई दीत हम। 500 रुपया सारा हियाँ भीख ही मांगे आए हैं। भाग सारे, दुई न जने भाग गए सारे, हियाँ भिखारी का कौनो नाई ना हमरे घरे। भाग गया कल्लम सारे हियाँ से। अब बनवारी बेटवा, औकात में बात किहा, औकात में, आवाज नीचे करा। अच्छा बुढ़ाऊ, तू अब हमरे घर में घुसर के हमका तू औकात देखाउबा? अरे, अब पैसवा निखारा 500 रुपया, नहीं तो अब तोहारी बिजुली फुजुली सब कटवाई देब, जाने। अरे बुढ़ाऊ, ऐसे कैसे बिजुलिया तू कटवाई देबा हमरे घरा मा के? सारे का तुझे होई गा हा? सारे हर महीना हम बिल जमा करी थी, ऐसे कैसे कटी जाए हमरे घरे के बिजली? बिजुलिया जवन आए बा तोहरे घरे में, सरकारी बिजुली ना आ, जान्या। हमरे सब जनरेटर बुक कई के लाए है किरावा पे। अब वह जोड़े है पूरे गांव में, 500-500 रुपया हर घरे से लिया जात बा। का ई जनरेटर के बिजली आए बा? हाँ, बतावा, 500 रुपया दिया तहा कि नाय, कि कटवाई तोहरे घर कनेक्शनवा? अरे यार छेदी काका, काहे बिजुलिया कटवाई देबा हमरे घर? अरे 500 रुपया के बात बा त ले लिहा बिहान 500 रुपया, भाई छुट्टा नाई न जाने। अरे छेदी काका, तोहरे सब तो यार दोस्त हुआ, जिगरी दोस्त हुआ हमार, 500 रुपया के बात बा, बिहान दे देब, जा जा, बिजुलिया जलाई दिया हमरे घर में। यार, यारी दोस्ती के तेल लिए, 500 रुपया दिया खट्टा दनी, नहीं तो अब्बे जात है कटवाई देत है तोहरे घरे कनेक्शन। केतना मेहनत कई के हमरे सब जनरेटर हुआं से केराव लइके आही कि मनई के भला हुए, सबके घरे में बिजली आई जाए। गाँव कुल मनई देता वहाँ पैसा 500-500 रुपया, तोहरे सारे एक्को रुपया नाई निखरत बे, छुट्टा नाई ना, कई रुपया छुट्टा नाई ना, लावा हम दिया, अब हम छुट्टा दिया थई। अरे यार काका, लाई लिहा यार 500 रुपया, कौनो जरूरी बा ही लागे दे। यही लागे दिए खोए दिया, नहीं तो हमरे सब जात है, अब कटवा दिया थी तोहरे घरे के बिजली, हैं? देश भर एक हमरे सबका पंचायत करे के टाइम नहीं ना। अरे सुखे भैया, बिजुलिया ना कटवाए हमरे घर के, चलाई दिया था 500 रुपया। लावा भौजी जल्दी 500 रुपया। अरे चुलबुला भाई, 500 रुपया कहाँ दिया थे रे? अरे एक महीना का बिल 500 हुआ, तेनन सारे एक दिन के 500 रुपया लेइहैं। अरे जीजा जाए दिया, 500 रुपया में का होई जाई, ये मोबाइल ना चार्ज बा हमार। तो का तो सड़वाइन और परी बा, 500 रुपया पे इनका मोबाइल चार्ज करवाई हम। एनन सारे लूटत हैं खाली चूतिया बनाए बनाए सबका। चला सारे बुढ़ऊ, चला पुछवावा कौने खेत सारे जनरेटर लेके आया है किरावा पे। और कई रुपया सारे बुक करे बा? अरे सारे ज्यादा से ज्यादा एक दिन के 1000-1500 रुपया होए बुकिंग। अगर सारे 20-20 रुपया देइहैं तब 2000 रुपया होइ जाए। अरे भैया, तो कुछ खर्चा पानी और हमरे सबके न लागे, इतना जुगाड़ करे वाए है। अरे बुढ़ऊ, खर्चा पानी तोरी ऐसी तैसी, सारे 100-100 रुपया, सारे 500-500 रुपया मांगत हा तू। अरे पचासन हजार रुपया सारे लूट ले भाई से, तो तोरी ऐसी तैसी सारे। भाग सारे यहाँ से। तो ऐसे सारे हम चलत हई अब जनरेटर लेके, सारे सबसे 100-100 रुपया लेके अब सबके घर में जलवावत हई बिजुली। हाँ भैया, 100-100 रुपया लिए तब हमार जाना 9-10 हजार रुपया कमाई होइ जाए।